बराती, आए हम बराती बारात लेके, जाएंगे वापस हम दुल्हन साथ लेके। कवन रोवत बा रे सरवा? कौनो मर गवा बा का रे? हाँ? अरे साहेब, बियाहे बराते के समय है, काहे रोवत हा? हाँ? ए सारे, देखत हा, रोवत है यहाँ। इतना खुशी का माहौल है, हाँ? नाचै गावै, सारे रोवत है, बतावा। सारे डीजे लिया रहन, ऐसा डीजे लिया रहन, स्पीकर फाट गवा, बतावा। हमरे हियाँ के डीजे लिया होतेन, हाँ, हाँ, जाना भैया, हमरे हियाँ फूलपुर वाला डीजे, प्रयागराज, फूलपुर के, हाँ, तो ऐसा बजौतेन ना, कुछ औरे फाट जात। हाँ, समझ तो गया ना? हाँ। एक तो पेट गुड़गुड़ात बाटे, हाँ? खाना दाना मिला नहीं, ना तो मिठाई मिली, हाँ? दो ठो टेबल रख देहन, वहीं एक कहती, आ सारे टूट पड़े, मरा टूट जैसे रहन, कबो पानी नहीं रहन, जल्लाद रहन, हाँ? सारे हन्ना रहन एकदम, हाँ? एकदम खबीस, टूट पड़े नहीं थे, हाँ? एक कहती फुल्की करे रहे, एक कहती चाट, एक कहती एक एक खून रसगुल्ला बांटत रहन, बतावा। अरे हम कहे थे पैक करवाए के लेके रहन, नहीं दुनिया में पैक करवाए के लेके रहन, नहीं डब्बा में, हर महीना ही कहे थे टरे में बांट दे के रहन। अब उस पावत है क्यों ना पर, ये सारे छेड़ा आजकल के छपरी लौंडन सारेन, ऐसे टूट पड़ता है कि पान ठेले पर के छे पड़, बतावा बुढ़वन पहुँचे ना यहाँ, लड़कियाँ पहुँचे ना यहाँ, हाँ? बतावा, ऐसे होता, हाँ? हमरे लोग के जमाने में रहन, बैठाए के सबके मनई खियावे, पूछ पूछ के, हाँ? बढ़िया इज्जत से, कुत्ता नहीं है, सारे पूछत है। अब बतावा ले खाना खाए बरे, हम कहा, "भैया, खाना खाए बरे कहाँ पास बैठी बा?" तो कहते हैं, "वहाँ देखा, सामियाना लगा, बहुत टेंट में होगा।" अब भैया वहाँ गए घुसे, तो सारे ऐसे कुकुर जैसे, नहीं टहरत रहा, ऐसे टहरत आए। अब भैया प्लेट लेके टहरे, हाँ, चार दाएं गए, एको दाएं नहीं पाए, एक सार चटनी गिरा दे, बड़ी गुस्सा लग, तो सारे के मार ऐसे कपार फाट जाए, हाँ, भले जेल चला जाए, लेकिन का है कि का करी भैया, बराते आई है, हाँ। अरे के है हो? ये जयमलवा वाला कुर्सिया पर लेटा है, हाँ? उठा, उठा, चला खाना खा। कौन है बे? अबे पेल दे मर जाबे, समझे कि नहीं? दिमाग मत खराब करे। कौन है तई? अरे, अरे, बनवारी भैया, अरे हमका नहीं चीन्हा का? अरे का देखवारी माई यहाँ का सरऊ, जौन तोका हम चीन्हे, हाँ? अरे हम राम प्यारे। तू है राम प्यारे? तब है तोका हम उखाड़ फेंके, समझे कि नहीं? अरे हम कहते चला भैया भोजन ग्रहण कैला। ए सुना, आपन ही खाना, आपन दाना ले जा, अपने पिछवाड़े में भर ले, समझा कि नहीं? बनवारी न खई। हाँ। अरे बनवारी भैया, काहे चिढ़ा जाता है यार? अरे कायदे से बैठा बैठा बताई थे। का है बोला? मार धाड़ करवाई यहाँ का? हाँ? मार धाड़ में बनवारी पीछे नहीं रहते हैं। ये मार धाड़ के शब्द को उत्पत्ति बनवारी करे हैं, समझा कि नहीं? अरे बनवारी भैया, गुस्सा मत, क्रोध मत हो, शांति। चला, चला खाना खाई ले। का बाबा जी का घंटा खाई ले? हाँ? ये कुत्ता लिए, हाँ? व्यवस्था कराया कबे? चूतिया, हाँ? कहे रहे कि बराते चलते ही बढ़िया व्यवस्था है, व्यवस्था टाइट है। हाँ, हाँ भैया बनवारी, व्यवस्था टाइट बा। हमार जुताऊ टाइट बा, कहा था दू ठे लगाई दे। अब बराते आई है, यहाँ छोड़ दे, घरे चाहे जा लगाई दे, अब गलती होई गई होई कौनो और का। अरे गलती का है? अरे व्यवस्था टाइट बा और का, चला भोजन ग्रहण करा, अपने हाथे से निकाल के जौन मर्जी तौन खा। बस, बस, यही तो खोपड़िए गरम बा। हाँ, ई कौन व्यवस्था है बे? हाँ, कुत्ता नियर घूम घूम के टहर टहर के अपने हाथे ले जूठ काट। हाँ, पहिले के जमाना के मनई रहन, हाँ, बूढ़ पुढ़निया अपन दादा परदादा लोग, हाँ, हर घर, हर गांव, हर जाति, हर बिरादरी, हर धर्म के लोग के यही रहन कि बैठाए के खियावई, खाए वाले बैठई आ खियावे वाले घूमत रहई। हाँ, जबरदस्ती खियावई, एक पूरी भैया के और दे, अरे नहीं यार, अरे नहीं नहीं, अरे हम नहीं देखे, अरे एक पूरी और दे, नरमई बा बढ़िया। हाँ, प्यार से खियावई, झगड़ा हो जाए। अब खियावे वाले एक जगह है, खाए वाले कुत्ता जैसे टहरत है। हाँ, एक बार सब्जी ले, दो ठे पूरी दे दे, दोबारा जा, दो पूरी ले, जैसे सारे घिउरत है, जैसे उनका घर दुआर लिखा लेबा। हाँ, ई कौन है बे? अरे बनवारी भैया, तू जनता नहीं, ई नया जुग के मॉडर्न है, मॉडर्न। हाँ, नया नया मॉडल है, मॉडल, नया मॉडल है। हाँ, हाँ। सारे ऐसे मॉडल के आग लगाए जे बज्जर पड़े, जर जाए, भुन जाए, कोयला हो जाए, आगी लागे ऐसा मॉडल के तौर तरीका के, समझा? हम कहत है भूमि में बैठाए खियाओ, का बिगड़ जाई? हाँ, तोहरे बाप के का चला जाई कि उनके बाप के का जाई? आखिर अनाज जौन वो गेहूं चाउर भुइयें से पैदा होत हवे, तो भुइयां में बैठ के खाए से का दिक्कत बाटे? हाँ, अरे ओरे अंग्रेज चला गए 1947 में छोड़ के, लेकिन गुलाम अबे तक बनाए हैं तोहका लोग के। हाँ, हम कहे रे जब सारा खाए वाला चीज, हाँ, जमीने से पैदा होत बा, तो जमीन पर बैठ के खाए में का हर्जा है? हाँ? बनवारी भैया, हमका काहे बिगड़ा जाता है? हमार कौनो गलती नहीं है। नए नए लौंडन जवन है ना, नया नया फंक्शन, नया नया निपोरा खिटखिट करे, हम का करिए, उनके आगे बेबस है। बेबस है तो जा, फांसी लगा के मर जा। ऐसा बेबस के कौन काम है? हाँ, तोहरे जैसे चूतिया आदमी के। हाँ, चार बार परेड लेके गए। हाँ, देखा था, बढ़िया बढ़िया धोत पैजामा कुर्ता प्रेस करा के ले आए रहे। हाँ, पहन के चटनी लगा दे। अब छोटबो न करी, मोटकी अलग ही बरबराई पहुँचते मान। हाँ, ऐसा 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 मॉडल, ऐसा वो उफर पर जाए ससुर के। हम जाते ही घरे। हाँ, आज के बाद हमार तोहार नेवता कट। ऐसा है बनवारी भैया, आप नाराज मत होइए, आप चलिए, हाँ, हम आपको खाना खिलाते हैं, लौंडे लोगों को हटा देते हैं, हाँ, बस एक बार हमारा कहना मानिए, आप इतना मत क्रोध कीजिए, हाँ, गुस्सा मत कीजिए, गुस्सा थूक दीजिए, हाँ, जैसे पान थूकते हो, बस, बस, एक बार। अब जानते ही हो, अब बियाह बारात है, अब हाँ, कार्यक्रम है, इसमें थोड़ा तो ऊंच नीच हो ही जाता है। अब का, चलिए, चलिए, हम आपको खिलाते हैं। ठीक बा, एक बार मानत ही, चलत ही, हम एक जगह कुर्सी पर बैठत ही, और जितना जितना आइटम बा, हाँ, खाना में, सब सजाए के प्लेट में, हाँ, थाली में सबके लई आओ के रखो, हाँ, एक्को बचे न पावे, हम सब खाब, हाँ, भूख बड़ी जोर से लगी बा, हाँ, घरवो नहीं खाई पाए। हाँ, एक कहावत बा कि जब घरे नहीं तो बनेउ नहीं। हाँ, घरवो जब खाए के चला होई तो बनवो मिलते। हाँ। आइए बनवारी भैया, आइए, हम आपको खिलाते हैं। ए राम प्यारे, सुना, हमका खियावा जिन, खाली हमका लइ आए के दइ द्या, हम खाई लेब अपने हाथे खुदे, समझे कि नहीं? हाँ, वही कहने का मतलब है, कोई उसके मुंह में थोड़ी ना निवाला डाल देता है खाने के लिए। किसी को देता है खाने के लिए, परोसता है तो उसको बोलते हैं कि चलो हम तुमको खिलाते हैं। आप आइए, आप आइए बनवारी भैया, आइए बनवारी भैया, आइए। चला तही देख ली एक बार। हाँ, अगर हन्ना कौनो दिखाई गए सारे तीन पाँच के, तो वहीं लाते लाते मारब। हाँ। वाह, अच्छा, ते तिहाड़ जेल के लाइन यहीं लगी बा, हाँ? बतावा ना, सब सारे ऐसे टूट परा हैं जैसे कबहूँ आँखी नहीं देखे हैं। हाँ, नवा नवा फैशन, नवा नवा मॉडल, हाँ? बतावा ला, खानो में फैशन बा। साला भिखारी जैसा लाइन में लगावे बा। बा देखा, चश्मावा, एक ठो चश्मा लगाए सब रतिये में आन्हर पेले बा, हाँ? देखत हा? इ त लागत बा जैसे बम्बई कुर्ला स्टेशन के जब कतरा, हाँ? आई पछवा कौन सदरी पहिर के बैठा बा, खड़ा बा सरवा इतना गर्मिया में, हाँ? अब ये देखा, एकर अलग से टरे बा, हाँ? ई कहाँ के सरवा एकर टरे बा, हाँ? ए, हाँ? के है हो? का है? तोका कौनो दिक्कत? ए, हट रे, ई सारा सुखवा है। कबे ए सुखवा? प्रेम से बतियाया, हियाँ हम बराते आए हैं, हमहू समझे कि नहीं? कबे? सबके तो थाली अलग से बाटे, तोका कहाँ से मिल गया इतना रे? हमार बहुत खास बहन, हाँ, एकरे वजह से जौन दुल्हा के मिले चाही, वही हमहू टरे मिल गवा बा। सब आइटम छिहाई ले, ये चलता ही खाब। खा ले, खा ले सारे, कबहू मौसम तो होई ना घरे, हाँ, घरे कबहू पनीर तो बनाए पउबे ना, पूड़ी बनाए पउबे। अब आए, हाँ, खाए ले, पेल ले, हन्ना है, नहीं मर जाबे कबहू, हाँ। अरे ए भैया, ए आगे बढ़ा है, तंदूरी दे एक ठो। अबे ए, घरवा कबो झुरान रोटी मोहन भई बा, हाँ? हाँ? कबो झुरान रोटी पाए, हाँ? जौन हियाँ आया है, तंदूरी हेरत है बड़का, हाँ? ए, तो तंदूरी हेरत है बड़का, आया है। अरे यार, वो रसमलाई नहीं है क्या यहाँ पे, हाँ? ए, रसमलाई देखे रहे। देखत आ बुढ़ऊ के खोखत पादत है, लेकिन रसमलाई पे ली, बतावा। खाए ले, खाए ले, निपुर जाबे, हाँ? अंतिम चरण बात चलत बा तोहार। अरे ओए, कायदे से बोलो, ई दूल्हे का नाना है। अरे दूल्हे के केहू भी होय, इज्जत से बस खाए के हट जाए बस चुपचाप, समझा कि नहीं? अब बनवारी के आवे दो, हाँ। कब से भूखा मरत है बनवारी यहाँ सुबेरन से, एक ठो मिठाई नहीं मिली। तू लोग एक एक दोना खात हा, चार चार दोना फेंकत हा, देखत ही हम कब से। हाँ, जरूरत बे एक ठो चार दोना ले, आधा खाता आधा फेंकत हा। आ चौराहे पे देखी थी, 5 रुपया के चाट खरीदा था, हाँ, तो दोनों चाट जात है। अगर तोहार लोग बस चले सरऊ घरा ना, तो दोनों खाई जा, हाँ। और तो और, जब कबहूँ आइसक्रीम खात है कोन वाला ना, डब्बा वाला, तो डब्बा के ऊपर कागज जमा रहा था, ओका चाटे वगैरह फेंकता ना, ये सब तोहार रहीसी आए, खानदानी। आ इहाँ बम्फर सिस्टम में होगा ना, तो आधा खाबे, आधा भगोबे, हाँ? जैसे तोहार परदादा हरन के हियाँ पूंजी लगी बाटे ना, आधा खाता, आधा फेंकता है। अरे का हो बनवारी भैया, काहे चिढ़ा रहा था यार? अरे यार, रेकिम रेकिम के खाना बाटे, जा पेल के खाओ और लेओ अपने हाथे, और का? हाँ, मजा लूटेओ। का बरबरात है यार? हाँ, मान लो भौजी वहाँ हमारे घरे, तो यहाँ काहे भड़ास निकालता है? खा यहाँ, यहाँ भौजी थोड़ी बा, केहू रोकी थोड़ी ना। हम तो घरवो बनवाए खा गई रे। तै खाए ले पहले, भर ले, भर ले, महामाई ओलियान बना तोरे पेटवा में। अरे पाथर दुब्बा रहा, हाँ? तबो इतना पेले बरे रखे रहत हिम्मत, हाँ? इतना खाए लेबे बे? आ ना खाबे तब बताओ, आवत है हम। हटा, हटा आगे से। आगे तो ना हटब, तै बगलिया के जा, अगर छुआए, तनिको सब्जी लगी है हमारे बुसकटे में, तो कहा तई हम पेल के मार ना हुई हो, समझ ले, बनवारी बहुत गुस्से में है ना आज। अरे हम लोगों को तो मिल गया है, चल रहा हूँ चाप के खाऊंगा और क्या, मजा लूटूंगा। अगर अच्छा नहीं लगा तो डाल दूंगा डस्टबिन में, दूसरा प्लेट लेके फिर पेलूंगा और क्या। ये मजा आता है यार बम्फर सिस्टम में और का। अरे राम प्यारे। हाँ भैया, बनवारी आ गए। अब वहीं गारी दे तो कहबा कि बनवारी गारी देता है, हाँ? कहे कि चला हम परोस के खियावत ही, हम यहाँ कब से आई है, हाँ? अरे प्लेट लेके भिखारी जैसे खड़ा है, देखत है इन्हन लोगन के, हाँ? पेल कैसे गांजे यहाँ, चाहे खाए, चाहे ना खाए, चाहे फेंक दें, हाँ? बनवारी भैया मना थोड़ी कह सके थे, हाँ? हाँ? केहू देखत है कि खाई कि ना खाई, अब लेत है, अरे अपन अपन मर्जी है और का, ये तो है मॉडल। मॉडल गवा तेल ले, तोहका तो हियाँ छोड़ दे, त चला घरे, त हम तोहका पेलाटी दे, समझे कि नाहीं? बड़ी बड़ी फेंक के लइया है बराते, हाँ? चलत ही कुर्सी पे बैठे, जितना आइटम बा सब लइके आवा, हाँ, रखा, खड़ा रहा तब तक जब तक हम खाए के ठेकान ना ले लेब, हाँ, समझा कि नाहीं? अरे का बड़के बापा, कब से घूमत अहा देखत ही, हाँ? अबे तक खाई ना भा, साँझन से देखत ही, हाँ? साँझे के देखा चार बार प्लेट लेके गया है, एक बार प्लेट लेके नहीं देखे, चार बार प्लेट लेके घुसा है, हाँ? ते तब से खात अबे तक खाए नहीं है, कितना अन्ना होइगा, हाँ? अरे कौनो लाज शरम बा कि नहीं बाटइ? ए, बकर बकर ऐसे जौन झौआ मुँह बाय है ना, चुप रहो, हाँ? अपन शटर बंद कर दे गटर के, नहीं तो भाई मारब ना झौड़िया के, तो बैसाख चक्कर आई, हाँ। का? जौन झापड़ मारब ना, बैसाख तक चक्कर आई, हेरे डॉक्टर ना मिली असार तक, समझे कि नहीं? अबे चार दाएं घुसा रहे, सारे धक्का मार मार के हमका निकाल दिहन। हम एक पूड़ी नहीं पावा है, समझे कि नहीं? पेट ऐसे छौछियात बाटे, ऐसे छटपटात बाटे, समझे? हाँ, आ तू लोग निहुर निहुर के टेबल के नीचे से घुस घुस के देखत है, मार हुए पकौड़ी है, समोसा है, निपोरा है, पेल के बहाई देता है। कबो पूछा बे कि बड़के पापा के नाश्ता करा कि नहीं करा, हाँ? मिठाई पाया कि नहीं पाया? चला हा बड़का, हट। अच्छा, अच्छा, गुस्सा जिन, चला बैठा रही, आओ देखिए, आओ दे। और का? कल्लू यही बरे पैदा कहाँ है?